तनिका, हाँ ललकी, करिहइया के लगा तनिका और जोर से दबाव तो। कलिया वही खेतवा सींचे गए रहन, वहीं गिर गए हैं, बहुत तेज से पिरात बाटे, सोझे नाई होत बा। जना तेज ताने बा, जैसे लागत बा कि टूट जाई। कौन जरूरत रहा अकेले जाए खातिर? ले गए होती अपने नंदियन के और देवरनियन के, सब जनी साथे गए होती, तो अकेले गई रहा। खाली खर्चा बढ़ाओ। अब चली 100 रुपये के दवाई लेके आई, जाए के तोहर करिहाँ सोझ होई, तोरे सब परेशान कइ देहे हो। अरे बुढ़नचो, तू 100 रुपये के दवाई लाव भारी पड़त है। जो मनई मजदूर हियई के काम कराव पड़त, तब 1000-2000 रुपया देती तब ठीक पड़त। और 100 रुपये के दवाई ले अइबू तो तोहार खर्चा बढ़ाइत बा। पैसा बचावे गए रही, पैसा। अभी मरो। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, अरे दौड़ो, नाई तो अब्बे गजब होइ जाई। हाँ? का भे कलुआ? अरे का भे? अरे अम्मा, मटकिया टांग उठी है। मटकिया फोड़े के कंपटीशन होत बा। जे फोड़ी तेका 1 लाख रुपया मिली, जे जीती तेका इनाम मिली। सही में कलुआ, जब इनाम मिली तब तो ये प्रतियोगिता हम ही जीतब। चल जल्दी से चल। मोटकनो भैंसियो, अबहीं तक इनके करिहाँ पिरात रहा, और अब देखो प्रतियोगिता में जात ही हिस्सा लिए, जुरते खड़ी होइ गई। अरे अम्मा, यहाँ पैसा के बात नाई है, यही इज्जत का बात है, इज्जत का है। हमरे रहते ये गांव में जो कि और प्रतियोगिता जीत गए तो हमार बहुत बदनामी हुई, ई हम हुए नाई देब। जाओ मोटकनो जाओ, और जो हाथ गोड़ तूर के आई हूँ तो एक पैसे के दवाई नाई करवाई। हाथी ऐसी हैं, चली हैं मटकी फोरे। अरे अम्मा, जब के कौनो शुभ काम में जात है तो तेका आशीर्वाद देक चाही। अरे झिनका ललका, तोरे लोग नाई चलबू? चलो चलो जल्दी से। अरे जीजी, जब तू खटिया पर से उतरबू तब तो चल जाई। आओ आओ मोटका बहिनी, तोरे इंतजार रहा। हर साल प्रतियोगिता तुही जीतत रहू, हम कहेन इहू साल बोलाइ ली, तुही जीत जाबू। अरे हर साल हम ही जीतत रहन, यहू साल हम ही जीतब, हम ही धमाल मचाइब। ए जीजी, पहले धमाल बाद में मचाई, पहले मटकिया देख लियो कहाँ टांगा है। अपने ऊपर टांगा, कौन मेर फोड़बू हमार जीजी? अरे ई का प्रधान बाबू, तू तो इतना ऊपर मटकिया बांधी हो, ई कौन मेर फोरी जाई? हर सलिया इतना ऊपर नाई बांधते हो, अब की दाई इतना ऊपर काहे बांध दी हो, ई बताओ। ए मोटका बहिनी, जीते वालन के 1 लाख रुपया मिली तो मटकिया नीचे काहे रही? थोड़े ऊपर ही बांध जाई ना, इनाम दई जात बाय। ए प्रधान बाबू, 1 लाख में से 5000 रुपया कमे कइ दियो, लेकिन मटकिया तनिका नीचे कइ दियो, ना ऊपर बांधे के जाई अपन हाथ गोड़ तुरवावे। अरे मोटका बहिनी, तू पहलवे हार मान लिहू। कोशिश करो बहिनी, कोशिश करो। कोशिश करे वालन के हार नाई हुआ, तू कोशिश करो। रहाई दियो मोटका, रहाई दियो। हर साल तू ही फोरत हो, यह साल अब की मर्दे फोरिहैं। रहाई दियो तू। एक आदमी कहाँ बीच में घुसरा आवत है, जौन हर साल होत रहा, उहे इहो साल होई। मटकिया तो हम ही फोरब। वैसो हमरे ऊपर भगवान कृष्ण के कृपा है, मटकिया तो हम ही फोरब। अरे जीजी, मटकिया चाहे हम फोर दिए, चाहे झिनका जीजी फोर दिए, चाहे जे फोर दिए, इनाम जौन मिली ओमे में से आधा आधा बांट लीन जाई तीनों जनी। घुघुटाहा ज्यादा माई ना बनो, असलिए हम ही फोरी थे तो हम ही फोरब, नियम नाई बदला जाई। चलो तीनों जनी जल्दी से नीचे बैठो, हम ऊपर चढ़ी मटकी फोरे खातिर। मोटकनो भैंसियो, हाथी ऐसी ही हमरे सबके ऊपर चढ़ी है, हमरे सबके ऊपर चढ़ जाती, तनिको इनके दया नाई लागत भैंसियों के। अरे जीजी आराम से, नाई तो हमरे सब टूट फूटी जाब। अरे घुघुटाओ, इतना मोट नाई हम हई जितने तोरे सब हमें कहा थी। 20-25 किलो अब हमार वजन कम होइ गया है, अब उतना मोट नाई रह गए है पहले खान। अब हमरे देही में दम नाई है। एक नाते तो जीजी हम कहत रहन कि लो मटकिया हम फोड़ दी, तोरे देही में दम नाई है। तोरे बारे में हमेशा जीजी भले सोचित है, लेकिन तुम्हें बेकार लाग जात है। हाँ, हाँ, चलो, हमार भला ना सोचो। चाहत ही कि मोटका जिज्जी इनामवा ना जीते पावे, चाहत ही कि अपने मटकिया फोरी के इनामवा अपने धई ले। तोहर कुल चालाकिया जानित है। लाख रुपया खातिर तू मरी जात ही जिज्जी, हम नाई। हम चाही तो कलुआ के पप्पा से 10 ठो साड़ी और मार कुल रुपया मांग ले, हमरे कौनो चीज की कमी नाई है, जानी कि नाई? चाहे सेठाई हे, ज्यादा चालाकी ना लगाओ। 40-50 हजार रुपया मोटका बहुत देखे हैं, चुपाई मार के खाली तोरे सब खड़ी हो। हम चलित बाटे फोरे, जो हम ना फोर पाइब तो तोरे दोनों जनी में से चाहे जे फोर दिहु। पक्का जिज्जी? हाँ, हाँ, चाहे जे फोर दिहु। अरे काहे जिज्जी मुड़ा बैठी है? तनिका कृष्ण भगवान के एक ठो भजन गाई देई, मटकी फोरे जाइत है। तो मटकिया फोर पाइब, जब भगवान के आशीर्वादवा मिली। अरे बाप रे बाप, ये मोटकी हमरे सबका देहिया तूर देई आज। ऐसे जे तू हमरे दुनो जनी के ऊपर लदी रहबू, तो हमरे सबका प्राणवा निकल जाई। हमरे सब मर मुराई जाबे, मान हो जाई तेउहारो, नाई मनाए मिली। ए रहि जा दादा, फोरत हई। तोरे सब ऐसे 20-30 किलो वजन नाई संभारी पउतू। इतना सब तोरे सब फूल के परी हो। हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया लाल की। अरे माई रे, बचाओ कौनो, नाई तो गिरब तो हथवा गोड़ा टूट जाई हमार। मारो मोटकनो भैंसियो, कहे रहन कि मटकी हम फोर देई, तब कहीं रहा नाही, नाई मानियो, जाओ लटकी रहो अब। जाओ मोटकनो भैंसियो, ऐसे अब लटकी रहो, केहू कहा सुना नाई मनतिउ ना, मरो अब तू। कहे रहन बड़की जीजी कि मटकी हमें फोर ले दियो, तब नाई फोरे दियो है, अब ऐसे लटकी रहो। घुघुटाहो नास काटो, उतरे के तो हम उतरिन जाब, लेकिन एका जाने रहो, 1 रुपया दियब नाई केहू जनी के। देखा थी बहिनी लोग, कितना बेईमानी है हमरे बड़की जिज्जी। इतना देर से निहुराए रही है, पैसो नाई दी है। ये बहिनी लोग, आप लोग कमेंट करके जरूर बतावा जाई कि वीडियो कैसन लाग। उठाओ, पहले हमें उतरि जाए दियो, नास काटो नहीं के। भैया बहिनी लोग से पूछियो कि कैसे लाग वीडियो। तेरी जरूरत नाई है जिज्जी, वहीं लटकी रहो।